ए भइया, सुनत हया? हाँ बहिनी, बोला, का हुए? भइया हो, यही बरवा मा है, एक बरिया मटर के छीमी तूरी के अब बान्हि दिहे है। हमरे बुढ़िया गए बा गाँव मा घूमे, और जब तक बूढ़ा आवे तब तक तू निकल ले यहाँ से एका लादि के। अम्मा, अगर बूढ़ा गलती से आइ गई तो फिर उनकी ओर तकबे न किया, तू मुड़ियाने निकल जाए। बस बूढ़ा जानि न पइहें कि हम काव दिहे हैं। माने कि बहिनी, तहार बूढ़ा इतनी बौरही त ना हई कि जानि न पइहें कि भइवा कुछ देहे ना हई, अगर हम बिना उनके आए चला जाबे तो। ए भइया, जब जनिहें तब जनिहें, जौन होए तौन हम देख लेब, तू लइके निकल ले यहाँ से। हाँ, नहीं तो। अरे भइया, तू नाहीं जनत्या, बहुत काल बा हमार ससुइया, बहुत काल। अगर देख लिही ना तो पूरे गाँव भरे मा घूमि घूमि चुगली करिहें कि अपने भाई का हियाँ बरिया मा बान्हि के मटर छीमी दिही हैं। अरे बहिनी, अब्बे केहू देख ले तो चोरियो लागे हमका, चोर साबित होइ जाबे तोहरे ससुरारी मा हियाँ। अब चोर साबित होइ जाबा भइया, मने कि इनके कुल घरन का हम कटिया बिनिया कइके बनाए बनाए रोज निमोना हुए, घुघरी हुए, कुल जाहो चीज खवाई, तो अपने घरे न देई। बहिनी, तहार घर उ नाई हुए, अब इहे तहार घर हुए। एका तो हमहू जानती भइया, इहे हमार घरा हुए। मने कि अपने माई दादा का, भाई बहिन का सबका छोड़ के ससुरे चला आवा, और सासु फासु दुख दर्द नाई जानती हमार। हाँ, यही सारी जिंदगी यही गुलामी करत रहा यही। अपन महतारी है, तंची दुख बीमार होए, मूड़ सूड़ पिराला, कहिया रहे दो बहिनी काम करे का, तहार मूड़ सूड़ दबाई दे, तेल साल ठोंक दे। यह है, चाहे हाथ गोड़ कटि जाए, चाहे मूड़ फाटि जाए, चाहे जौन होइ जाए, लेकिन काम करे के बा तो मतलब करे के बा। ये बुढ़ंचा हमार दुख दर्द कहियो नाई समझी। लेकिन इनके घर भर का बनाए बनाए खवाई कूदि कूदि हम, छोली छोली, जाई तूर के लाई, छोली छीली, अपने बनाई के सबका पिलाई, अपने नैहरे अपने माई दादा के हम ना देई। हो देखा, उनके जिद सना दिया थी। हाँ, नहीं तो गए गाँव मा, अब जब चला जाबा, अइहें, पूछिहें तहार भइवा चला गए का? तो कह देब, हाँ, तू गाँव में गए रहू, तुमका अगोरत रहे कब से, देर होइ गया, उबे नाई किहो, तो चला गए, का करें? बहिनी, अगर जीजा कहूँ देख लेंगे तो कि हमका जीजा काव कहिहें? अरे दादा रे, अरे घुघटाही तो कुल उठाए उठाए अपने भइवा का दइ दिया तबा। ए, चुप रह जा, तहार जीजा बौरहा है, बौरहा, वो ई कुल नाई देखते। अरे हमार कुल घरा छाई कइ दिया तबा। अरे हमका जानत बा कि हम ये गाँव में चली गए हैं और ना जानत बा कि हम छनिया बैठ के का कुल लवा देखत हई। हम जानत हई, हमरे घर में आँखी मा का काजर निकाले वाली पतोह आई गई बहिनी, आँखी मा का काजर काढ़ी लेती है नने। अरे हमार धोतिया, लुगवा, सायवा, ब्लाउजवा, सेनुरा, टिकुलिया, कंघिया, चुड़िया बहिनी, इया कतरिनिया नाय बचे पावत, इया कतरिनिया। कुल बहिनी ढुआई ढुआई नैहरवे का, कुल बहिनी ढुआई ढुआई नैहरवे का। भतार काटो जाना थी का, केहू जानी पावत बा? ई नाय जानत हई कि हमरे घर में कुल इनका दशा जानी थे। दिया अब्बे तहार देखा कवन गत करी थे, दिया तू। अरे भइया, का जानी कहाँ से बूढ़ा के मना में आए चली गई गउँवा मा। यहीं धसी बैठी होती, तब तो भइया हम कुछ ना दे पाई तुमका। देखो बहिनी, ई कुल हमका ठीक नाई लागत बा, जानियो। और अब्बे कौनो ओर से तहार बूढ़ा आइ जइहें, देख लेइहें, तो हम जनम भर तोहरे खिया मुँह देखावे काबिल ना रहि जाबे। ए जा बाऊ, तुहूँ गदभावत कहीं करत है। आए बहिनी, बीसन तीसन हजार का सामान हम तोहका लाइ के दइ दिहन, तो बहिनी हो, हम मटर ना खरीद पाऊ 30-40 रुपया किलो। आए, पूरी जिंदगिया तो हमरे घर भर मोला लइके खात हई, एक दिन तोहरे घर से लइ जावे तो केतना दिन वो हमरे चले? भइया चुप रहा, जनते ना, अरे बुढ़वा हमार कुल कमाए कमाए, अरे लाए लाए गाँजे रहा था कुल सामान पे सामान, जाना जाहो चिजिया लाए लाए गाँजे रहा था। न हमार नंदिये ओके कुल का ख्याल करे, न हमार बुढ़िये, कुल बय कली हैं, यहर फेंके रही हैं, वहर फेंके रही हैं, तो काहे ना हम कुल अपन बटोरी बटोर धइ लिये। देखत हऊ बहिनी, फेंके हई, हमहू हमार बिटिया सब सिर सिर धरे रही त पूरे घर भरे मा। इनका हम फेंके रही, जने चोरा चोरा, ढुढ़ाए ढुढ़ाए, ले जाए ले जाए धरे। अरे मोरी बहिनी, चिमटिया, बकलवा, अरे बहिनी, सबुना, सोडवा, कंघिया बहिनी, हमरे बिटिवन के बहिनी नाय बचे पावत, एन्ने भतरा काटिन के मारा। ये सब चट्टिन आई गई हमरे घर में, हम का बतउबे करी, कब्बहू नाय जाने रहे इतनी चट्टिन पतोह आई जाएंगी। पूरे गाँव भरे में बहिनी, ये सब पतोह केहू खाई नाय, बज्जात चट्टिन हई बहिनी, बज्जात आँखी मा के काजर पोंछ ले एन्ने, और कान और कान पता न चले केहू का। लिया स्वेटरवा, अरे बहिनी, हमार लुगवा धोतिया ताहद ले, उठाए उठाए कुल नैहरवे का बहिनी भेजी दिया थी एन्ने। कौनो चीजिया बहिनी ऐसे देख लेइहें, और हमरे सब सारा दिन तो घर में बैठी ना रहित, सामान रखावे के मारा, और न बहिनी कहूँ ताला कुंजी मारे हई। अब अपने अपने सब बिना ताला कुंजी के बहरे नाय हो सकती, जानियो। ऐसे लागत है बाप का बापांसी होई गया बाटे। हमार ना हमरे कोठरी में ताला, ना हमरे अक्सा बक्सा में ताला। अब एक दिन बहिनी मार देई ताला कुंजी, तो बहिनी महाभारत कराई देई हमरे घरे महाभारत। ऐसे बहिनी बादर राना होए होए कुलिया हई। हाँ? बतावा ले, हमरे मनसेधुन के पूरा कमाई, हमार कुल सिरजा सम्हारा, हम कहूँ ताला कुंजी ना मारी। अरे काल काल के छिदोहरी आए आए, हमरे घर के मालकिन बनी हई, सब रियासत एनका होई ग बाटे। अब बहिनी, चला चला, ले जा, ले जा, अपने पेटी बक्सा में पैक करके धइ लेइहें। और तू नकुना रगड़ के बहिनी, मांगत मांगत मर जा, तो कट्ठा ना खा सकती कि हाँ, हम धरे हई। तो बहिनी, बुढ़वा पानी पी लेइहें, ये सब बुढ़वा पानी पी लेइहें कि जान ला कि का बताई तोहरे सबसे। अरे बहिनी, हम तोहरे खिया बड़न अवघा से बचा हई। हमरे याद बा, जब छोट रहेन त बहुत तोहरे खिया आवत रहेन है। त एक दाँव बहिनी तू बनाए रहू रसगुल्ला, हमें बहिनी त तीन पीस रसगुल्ला देहे है खाए के ताई कटोरवा महिया। और हमसे कहे जल्दी से खाइ ले, और नाहीं तो बुढ़िया आइ देख ले, गोहार लगाइ दे। और एक्कै ठी कटोरवा में रखे रहे, जौने जाने कि अपने भइवा का एक्कै ठी दे रही। बस बहिनी, अब देखेन तोर बुढ़िया तुरंतै टूट परी, फाट परी, पता नाहीं कहाँ से आइ गे। बस जल्दी से हम तीनों रसगुल्लवा बहिनी मारे डेरिया के मुँह में भर लेहन। अब बहिनी मरे से बचा रहेन, ऐसा सांस फूले लाग रहा, मने कि तीन तीन चार चार रसगुल्ला मुँह में भरे रहेन हम। और अंत में बहिनी, तोर बुढ़िया अतनी सातिर रही कि तुरंतै भाँफि लिहिस। और कहति बा वही लागे कि का भइया, एकट्ठे कुल पाँच छह ठू भर लिहा मुँहा मा। साफ बा सीधी बात भइया, और कल्ले में यहाँ से निकर दे, बस बताई तुमका। अरे घुंघटाहा भतार काटो, का आए परब? अब पहिले से हम बैठ के तोहार कुल राउर माया देखत हई। हमार लड़िकवा दहिजरा का पूत, उ कुछ ध्याने नाहीं देत है कि ओके माई का उठाए उठाए नैहरे कुल पठवत बा, पहुँचावत बा। उ दहिजरा का पूत, ओके आँखी फूटा परा रहत है। अरे भइया, अबकी क बात कहित है, अबकी के। तहार जीजा जब बम्बई से आए हैं, और भइया एक दाँव चला जात है, जल्दी घर की ओर मुँह नाय करते। अब भइया बीसन दाँव फोन किहन है, तब जाए के वे आए हैं। अब भइया वनसे कहि दिहन कि एक डिब्बा हमरी ताईं रसगुल्ला ले आयो। बस भइया, जैसे वे आए, झोला पटक दिहे अपने महतारी के आगे। अब भइया, रसगुल्ला देख लिहिस बुढ़िया हमार, अब हम का करी? ये भइया, तुहसे तो हम रसगुल्ला नाई कहे रहन, तब्बो लइके आयो है। उ तो कहा भइया, मौके से हम वहीं पहुँच गएन। हम कहेन, "ये अम्मा, तोहरिन खातिर मंगाए है।" अच्छा, वाह रे, वाह रे, भतार काटी घुघटाही। अरे, तोर कला हम पहिलवई दिन से जानत हई, जौने दिन ती हमरे घरे में उतरे है, वही दिन तोर कला हम जान गएन। कतनी कले बाजत है, वाह। तोर सारी कला उहे मनसेधू देखे, मनसेधू वही कला देखाव आपन पूरी जिंदगी। ओह दहिजरा का पूत पूरी जिंदगी ऐसे पगलान घूमे। अरे बहिनी, सुन्नर पढ़ा लिखा हट्टा कट्टा, 100 मनई में एक मर्द हमार बेटवा रहा है, तौन ई भतार काटी यस भरमाइस, यस भरमाइस, यस बहिनी जादू कइ दिस कि मतिया एकदम ते भरिष्ट होइ गया, ओके भरिष्ट, ओकरे कुछ सुझात नाहीं अब काउ करे, काउ न करे। अगर ई भतार काटी कहि दिए कि आज फला जगह जाए के बा, तउ हैया काटा न पूछे कि काहे जाए के बा, कवन काम बा। उ वही जौने टाइम पे उ बताए बहिनी, वही टाइम पे उ पहुँच जाए हुआँ। और जब तक उ कहे ना कि यहाँ से हिल जा, तब तक उ हिल ना सकत। यस ओकर बुद्धि बहिनी, ई भरभिट्ट कइ दिहे बा। अरे बहिनी, अपने कब्जे में कइ लिहे बा, कब्जे में। हमका त लागत है बहिनी, कुछ खवाई के, पियाई के, और बहिनी ओका अपने कब्जे में कइ लिहे बा उ। अब का करी बहिनी, हमरे भइया के अकेलिए नाय चलते, हमका बहुत दुख होत देख के, लेकिन करबे का करी, अपने गोड़वा पर खुदे कुल्हड़िया मारे हैं। अरे, अरे कला बजवा, तोरा कलवा हम पहिले से जानत ही, बड़ी कलेबाज है तन्हने। अरे बहिनी, हमरे बेटउवन के जियरा का चाँचर मताए मचाए रहत ये भतरा काटिन। यह कुल नैहरवा से सीख के, देख के, पढ़ के, लिख के आए हैं। अब बहिनी सुबह ते जिए खाए नाय देती हैं, रउरवा कई डारे हैं इन्हने मिल के कुल। बड़ी दूर का चली हैं इन्हने। ए भइया, अगर हमार बूढ़ा ऐसा ना होती, तो कवन जरूरत रहा हमका उनके चोरी चुप्पा दिए का? उनके परसाइधे ना दे दिए कि ये अम्मा, दे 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 नैहरा, हमरे चार ठी भइया भतीज हैं और खाए पी लेइहैं, आपन सीजनी चीज हुए मौसम के। हम तो भइया अपने पतोहे सतोहे के साथे ऐसन कब्बो नाई करब। उन्हों के घर दुआर रहे, उन्हों का हक रहे। अरे दीदी, जब तोहार सोच एतनी निक बा, त तोहका पतोहिए ना सुन्नर मिलिहैं। भइया बाबू, हम तो देखत हई आँखी के सामने, जेकर सास नीक हई, ओका पतोह नाई नीक ढंग के मिलती हई, और जेकर पतोह ढंग के हई, ओका सास ससुर ढंग के नाई मिलत हई। अरे भइया, तोहरे विश्वास नाई परे। अगर हमरे बूढ़ा ठीक ठाक होती ना, तो हम आपन जियरा दे देई, जियरा उनके सब की खातिर। का करबे बहिनी, अब काट कैसे जौन मेर परिवार मिला बा, तोका का करबे करे। या बहिनी, बज्र हरजाई, बज्र आवारा आई हई हमरे खिया। बहिनी, इन्हने हाथी मार के हजम कैलिया के कान कान नाई जान सकत।